नहीं है। बस तनी से यही है, समकिया लियावत ही। बहुत पता नहीं का काम लगा, तबे सुबेरे से करत ही, तबो वहीं फिर बोलावत है बबुओ छियार के मूड खराब कइके। का बहो हीरा लाल? मारबू बहिन है, गणिया में घुसुर गया है। बाबू, बाबू। ठीक बोला कर। अरे बाबू, बाबू, वही ना तोर। बाबू। ले बा, जतनी गुटखा लइके आओ तो। दिन भर में 100-150 रुपये के गुटखा पेल लग जात, फीस जमा करे बरे कहती तुम्हें गांड फाटे लागत है तो। अरे हमसे जुबान वाला नहीं है, तो मार देम ना, पीछे चला जाओ भाई। कहती तो गुटखा खियाए तो दाए नहीं खियावत है। बोला ना करबे, तोर बाबू है ने। अरे वो मजाक करते हैं बाबू। ये गुटखा लइके आओ। अरे बाबू, दिन भर में 10 दाईं चला गओ भाई, गुटखा लिया भाई, अब फिर देता। बे तो ये ले आओ ना, ले। ले, 320 रुपया है। ले, गुटखा लेके आओ एक फाइल। दे। अच्छा। दे। अपने बाबू से अघाय चुका ही। इतना गुटखा खाथिन, उनकर कई किडनी खराब हो जाए, कित खराब ही भैया है। माँ मूड खराब कर लेथिन यार इन। इनका का दिन चाप दिन मर जाए, पूरा पैसा बच जाए, गेहूं बेच के वो खाए गिरन, पूरा गुटखा ही खात ही नहीं। इनका का दिन चाप देता, आज मरिन जाए। Oh no! भैया पैसा डबल, पैसा डबल भैया, 100 लगावा, 200 पावा भैया, पैसा डबल है, आ जा, आ जा भैया, आवा, पैसा डबल, पैसा डबल। ई कवन स्कीम है? पैसा डबल, आज बाबू के पैसा ले ही, चलते ही पूरा इनकर जीत लेबै, चलते ही देखी ते। पैसा डबल, पैसा डबल, पैसा डबल भैया, पैसा डबल, पैसा डबल। भैया, कैसे पैसा डबल होता है? ये कौन स्कीम है? अरे भैया, स्कीम यही है, हाँ। जो ननुआ देखा था ना, हाँ। हुआ ना, ये ना, जो वर्ल्ड डार में देखा था ना, वही पे ननुआ बांध के तोका ही चला आवे कहाँ। हाँ। पैसा डबल हो गया भाई का। अच्छा, अरे यार, तब हम फटाफट, हमका 1 तो मिनट नहीं लागे। अरे यार। पैसा जमा कर तुरंत, बांधो फिर पैसा डबल। ला। कितना भाई? 320 है, 640 हमका दे दे, हाँ, हम तुरंत बांध के आवत है। ठीक है भैया, बांधा है कब? हो सदी पला के देवरा बाटे है बड़ी चीटर, लगावा दी राजा जी, लगावा दी राजा जी, हमरे लहंगा में मीटर, लगा दी राजा जी, हमरे लहंगा में मीटर। रउआ चल गइनी परदेस मजा मारे, विपत के छोड़ देनी हमारा कपारे। रउआ अरे यार भैया, कहाँ गए डबल पैसा करे वाले यार? अरे वो हमारे बाबू के पैसा रहन यार, हमारे बाबू तेल कमाई गई हैं। अरे यार, मेरे बाबू पैसा दे दे, हमको बाबू का तेल कमाई गए यार। अरे भाई, हमार 320 रुपयो लग गए, चप्पल हम मार दे 120 रुपये के। अब चलते ही बाबू हमको पेलबो करी बहुत। का बबे, गुटकवा दे अबे। हाँ बाबू। गुटकवा? गुटकवा। का भवा? गुटकवा वहीन बगियो में एक मिले ने, ठेला वाला लगाए रहन, ठेला लगाए रहन, ओकर बाद पैसा डबल करत रहन, उहे में लगाई दे पैसा। तोका हम दे रहे गुटका भी नहीं ने। कैसी लगी वीडियो? अगर वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक और कमेंट जरूर करें। चैनल पर नए हैं तो अनुज कॉमेडी 555 चैनल को सब्सक्राइब करें। जल्द ही नई वीडियो लेकर मिलेंगे।